अरे हमार जान, इहे मना कहत बा कि तोहरे यही अँखिया में खोई जाई खोई, बहुते खूबसूरत ब्यूटीफुल लागत हऊ तू। अउ अँखिया तो तहार बहुत गजब बा हमार करेजा, जैसे कंचा गोली। अब सबसे सुंदर तो तहार ई ओठवा बा, ओठवा जैसे गुलाब के पंखुड़ी, डार्लिंग। इहे मना कहत है ना कि तुहका हम एको मिनट छोड़ी ना, अपने से दूर ना होए देई। एकदम फूल कुमारी लागत हऊ, फूल कुमारी। हमार करेजा, हमार जान, बहुते ब्यूटीफुल लागत हऊ। एतनी सुंदर बहिनी हम हई, लेकिन ई दहिजरा क पुतवा कहियो, कहियो हमार तारीफ नाई की। ई दहिजरा क पुतवा सौतिनिया क हमरे तारीफ करत बा, कुलच्छिनिया के। ई हमार बसा बसाया घर उजाड़ दीस ललकी भतार काटी। काव करी हमारी बहिनी? डार्लिंग, तुम तो हमेशा ही हमारी तारीफ करते रहते हो। मैं हूँ ही इतनी ब्यूटीफुल, खूबसूरत कि कोई भी हमको देखकर पागल हो जाता है। अरे हमार जान, हम तोहरे रूप रंग पे एकदम दीवाना पागल होइ गए हई। तो हम तो तोहरे ऊपर एकदम फिदा हई हमार जान, तू गजब गजब एकदम लागत हियउ, राम जाने कमाल। ई हमार करेजा, तू हमें छोड़ के अब कहूँ जाऊ ना। ये मोटकी का, ये मोटकी भैंसिया के हम भगाई देब अपने घर से। हम तो अपने दिला में से एका कब्बे निकाल के फेंक दिए हई हमार डार्लिंग, अब अपने घरों में से एका निकाल के फेंक देब, जौन माँ मोटकी गदहिया। ये एका तो हम एकदम जैसे हुकुड़ी के सियार खदेर जात है, हुकुड़ी के सियार वैसे खदेरब, और तू हमका छोड़ के कब्बो न जाऊ हमार करेजऊ। अरे डार्लिंग, आपने क्या गजब के बात बोले हैं, मेरे दिल की बात छीन ली, एकदम गजब कर दिया, गजब। मेरा यही मन करता है कि तुम्हें चूम लूं। आओ बनवारी जी, आओ, मैं तुम्हें एक किस कर लेती हूँ। ये चुरकहियो, भुइरो, बिलरियो, बितना हो, सपने में न सोचू बनवारी के चुम्मा लिए के चुम्मा। काट लेब, काट लेब तहार जिभिया पकड़ी के भतरा काटो भुइरो, बटखरियनियो, जौन हऊ तू बित्ता भर के ना, काट के धई देब तू कहीं बाल के हम। जब तक भय हम बोलत ना हई ना, तब तक भय तू हियाँ हऊ, एका जान लिहू। जौने दिना हम उधिराई जाब ना, वह दिन तहार माई, बहिन, भैया, भौजी, नानी, नाना, काकी, काका, सब याद आई जइहैं भतरा काटो। गोड़वा मुड़वा पर धई के भगबू हमार बड़की माई, अबहीं हमार असली रूप नाई देखे हऊ काली माई वाला, दुर्गा माई वाला। ये मोटकौ, तुमका हम एक आखर बताई देत हई, जानू कि हमका डिस्टर्ब ना करा, हमरे डार्लिंग के बीच में बातचीत चलती बा, जानू कि ना? तहार जौन काम होए नौकरानी वाला, उहे करा तू बस। नौकरानी वाला जितना काम बा ना घर से बहरे तक, बस उहे तू करा, जानू। और हमरे करेजा के बीच में आऊ ना, तो तुमका जूते जूता मारा, बताई देत हई। ये बटखरौ, एक आखर हमहू बताई देत हई कि अगर तू इनके पीछा ना छोड़ू, तो तहार मुड़वा हम रेत के, आरी से रेत डारब, बताई देत हई, रेत के यही अपने अंगनवा में देब गाड़, एका जान लिहू तू। तहार कुल प्यार मोहब्बत के जौन भूत बा, कुल भाग जइहैं, जानू कि नाय? तो चुप्पे चाप मार के यहाँ से चली जाओ, दलिद्र की बिटिया। जवन इशक के भूत चढ़ा बा दुनो जने के ऊपर ना, ऊ मार मारब, ऊ मार मारब कि सारा भूत छोड़ के भाग जात जइहैं तोहरे दुनो जने का। ए मोटी औरत, मैंने तो कुछ किया ही नहीं, तुम्हारा पति खुद ही मेरे पास आता है तो मैं क्या करूं? ये बनवारी, ऐसन कवन खूबी बा हो ओकरे अंदरवा, जौन हमरे अंदरवा नाई ना? कब्बो हमसे प्यार मोहब्बत के दुई बात कही नाई के है, जौने भतरा काटी से बैठ के पंचायत करत है बहिनी। कवन कमी हमरे अंदरवा रहा, जौन एका सौतनिया का भतरा काटी का दलिद्दरिनिया का लइके आया है? कुलच्छिनिया का, खटकरिनिया का, और बिहरिनिया का, दलिद्दरिनिया का काहे तू लइके आया है बनवारी? ए मोटकी हे, अपनी तुलना मुझसे मत कर, समझी? जा पहले खुद को देख शीशे में। एकदम काले भैंस की तरह है, हाथी कहीं की। अपना तुलना मेरे से कैसी करती है, मोटी भैंस कहीं की। ओ मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया, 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 मेरे गोरे गोरे गाल, राजा क्यों लाए सौतनिया। जो मैं होती काली कलूटी तो लाते सौतनिया, जो मैं होती काली कलूटी तो लाते सौतनिया। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया। जो मैं होती बाज बझोड़ी तो लाते सौतनिया, जो मैं होती बाज बझोड़ी तो लाते सौतनिया। मेरे खेले बालक चार, राजा क्यों लाए सौतनिया, मेरे खेले बालक चार, राजा क्यों लाए सौतनिया। का काव करी बहिनी, मर्द का छूट नाहीं देक चाही। देख ला, अपने बनवारी बहुत भरोसा के रहन, काव के है हमरे साथे।